जानत ही बहिनी, आज हमरे गाँव में दुर्गा पूजा के पंडाले में हलवा केर भंडारा है, हलवा केर। परे जाए, बूढ़ा तो अस कुंडली मार के बैठ गई ही हमरे पछवे कि जाइन न पाऊ। कि बहिनी, भला जल्दी चली जाई। अरे हाँ बहिनी, अबहिन जाइब, नहाइब, धोइब, साड़ी वाड़ी पहिनिब, तनी भर मेकअप वेकअप करब, तब कुछ टाइम लागी कि ना लागी? हमार तो मन कहत है बहिनी कि बूढ़ा तो मने मन खूब गरियाई, बैठी है नागिन निहायत कुंडली मारे, ना यहर मूड़ी हिलाए पाइत है ना वहर। लेकिन अब हमसे रहाइस ना होई, हमका कहे का परी अब। ए बूढ़ा, सुनत हियो? का रे मोटकी, काट भयु धनवा का? काटा तो बूढ़ा दे पाटा, अब कुल काट के ओलार दे। बूढ़ा, अब हम जाइत है घरे, अति टेम हुआ था, आज हलवा केर भंडारा है हुआँ, हम जाइत है, और आरतियो करे का बाकी है। होइगा तोहार जून मोटकी, अबहिन संझा होए में 2-3 घंटा बाकी है, अब तू अतरिन जून चल दी हो आरती कराए। अरे बूढ़ा, नहाब धोइब, मेकअप वेकअप करब कि नाई? खाली बस वैसन चली जाब भंडारा में? अबहिन एक पहटा और काटो, तो वही लागे जायु। सभे अबहिन खेतन में लाग है, कोई जात नाई है अबहिन घरे। तुहिन मार छटपटात हियो, चल दिहु है। दुई जनी वही घरा में बैठी हैं, उनका नाई कह पौतू। हम जतने करित है, तू वतरे हमरे जीव का लाग रहत हो बूढ़ा। अब नाई लियो हंसिया, अब काटो आधी रात ले। जब काट भयु, तब आयो। हमरेन गर्ज नाई लाग है कि हमहिन बैठी काटी। जाओ बूढ़ा, है नाई तो। अब फिर हम जाई थे बूढ़ा। जाते नहीं मोटका, तू हमार कहा माने वाली में से हो। लइके हंसिया हम कटबे करब। जवन एक दुई पहटा काट पाइब, तवन काटब। सोच लियो बूढ़ा, बड़ैलवा निकली अब आधा घंटा बाद। अरे मोरी मैया रे, कहाँ बड़ैल निकलत रे? यही धनवा में से बूढ़ा, और कहाँ से निकली? हाय रे मोरी मैया रे, हम तो जनते नहीं रहन। चल रे मोटकी चल, चल जल्दी भाग चली। देखो बहिनी, कितना मस्त आइडिया लगाएन। चलो भैया, चली मेकअप वेकअप कर ली और जाई दुर्गा पूजा पंडाले में भंडारा खाए। चल रे मोटकी, अरे बड़ैलवा निकल आई तब चलबो रे। बूढ़ा के तो हवाई टाइट होई गवा। चलो अम्मा चलो। अरे अम्मा तनिक धीमे चलो धीमे, नहीं तो गिर उर परी हो तो हड्डी गड्डी एक होई जाई। अरे माई हो, अरे राम हो, हाय रे दादा, कहूँ बड़ैलवा ना आ जाए। चलो भाग चलो जल्दी। हमरे बूढ़ा डराई गई है कि का बताई बहिनी। ललकी, ओ ललकी, मझली, अरे ओ मझली, जाओ बहिनी परे भवानी, ये दोनों जनी सुनते ही नहीं हैं। अरे मोटकी, तू चलो, का गांठ जोड़ के चलबो, अब्बे सभे अइबे करिहैं। अच्छा, बस वही कहे, जाओ बड़की जिज्जी, हमका बलइबे नहीं किहू, अपना चली गई अकेले अकेल। आवत हो तो आओ दू जनी, और नहीं तो हम कहो जाई, है नहीं तो। अरे हे बड़की जिज्जी, रुको, बस आइ गेन। चलो जिज्जी, चलो, आइ गेन। अच्छा, कहाँ है वो मझली? अरे हाँ जिज्जी, आवत ही आवत, बस पछवे ही। सभे लुसुर लुसुर लगाए रहो हिये। अब्बे जब कुल बट जाए हलवा वलवा, तब बैठी है मुँह बनाई के। सोचन रहा कि पहले पहुँचा जाए और ढेर ढेर प्रसाद इकट्ठा करके रख लीन जाए। जब हुआँ कुल चुक जाए, तो का मिले, है नाही तो। आइ गेन बड़की जिज्जी, आइ गेन। हाँ, चलो। देखो मझली, तोहरेन जाती देर भवा है, अगर हलवा नाई मिला तो जान जायो, तोहरेन घरे आए के खाब, काहे से हम आज खाब वाब बनाए नाई हिन। और का जिज्जी? अच्छा चलो जिज्जी, चलो, देर होत है। अच्छा चलो जिज्जी, खाई लिहो बस। ऐसे सूने सराय न चलो जिज्जी। अरे दुर्गा पूजा होत है, एकाध ठौरे देवी गीत गाऊ। चुनरिया पे राजी बाड़ी, मैया हमार हो, चुनरिया पे राजी बाड़ी। चुनरिया पे राजी बाड़ी, मैया हमार हो, चुनरिया पे राजी बाड़ी। मैया के मंगवा मा टिकवा सोहै, मैया के मंगवा मा टिकवा सोहै। टिकवा मंगाए देबे, टिकवा मंगाए देबे, नथिया सहित हो, चुनरिया पे राजी बाड़ी। टिकवा मंगाए देबे, टिकवा मंगाए देबे, नथिया सहित हो, चुनरिया पे राजी बाड़ी। मैया हमार हो चुनरिया पर राजी बाड़ी। मैया हमार हो चुनरिया पर राजी बाड़ी। अच्छा अम्मा, जल्दी जल्दी चलो, नाहीं तो देर होइ जाई, अब खूब भीड़ होइ जाई हुआँ। हाँ। हाँ जिज्जी, चलो सबसे पहिले नंबर लगाई के बैठा जाई। हे जिज्जी, वही महुआ के पेड़वा के वहरिया बैठे हो, वहरिया अच्छा रहत है, वहाँ ज्यादा भीड़ वीड़ नहीं रहत है। पहिले चलो हुआँ पहुँचा जाए, तो बैठे बैठे के टिटिम्मा करे हो, हे नाई तो। हे जिज्जी, गजोधर के दुलहिन का बुलाए लियो। हाँ रे ललकी, बुला लियो, बुला लियो। चलत हियो चुप्पे सीधे कि नाई कि हुआँ गाँव भरे के मेहररुअन से गांठ जोड़वे हियो? हे भवानी माई, ये बूढ़ा तो मुँहे पकड़ लेत ही। अब बलाइन लेब तो तोहार का बिगड़ जाई बूढ़ा? अब का हमार ले ले हमें? जाओ मोटका जाओ, जब सबका बला लिहो तब आयो, जाओ। का बड़की जिज्जी, तुहू बूढ़ा के मुँहे लाग जाते हो, जनते हो बूढ़ा कतना जरखरहिन ही। जाओ बूढ़ा, अगर गाँव में तोहार बस चले तो एक्को घर से बोल चाल ना रह जाए, है नाही तो। बढ़े रहो बहिनी, बढ़े रहो, अगवा चलते रहो हो मोटका। के आए, ई के आए बरियान है? अरे जिज्जी, उन्हीं हुए दुलरू के अम्मा। अरे सभे सोझे खड़ी रहत जातू, अबहीं मिले नाई जात है। अरे जिज्जी, तनिक भर अगर लेतू तो हमहू का तनी आराम मिल जाते। डेगा में कूद जाई भगवनवा में, जेमा हलवा भरा रखा है कि वही चूल्हवा में कूद जाई, है नाही तो। हुआँ खटर पटर कइ दिहिन ही सब जने, और सबे धक्की धुक्का लगाए ही, कहो तो बच गए, नाई तो हलवे के भगवनवे में गिरतन भच दे। चुप्पे चाप खड़ी रहो सब है, नाई देव धक्का भरभराए गिरबो सब जनी, है नाई तो। परे भवानी, मोटका हियाँ झगड़ा करे आयु है सबसे। ई नाई कि देवी गीत गाई एक दुई ठौरे। ए यो बहिनी, एक ठे भजन हमहू सुनाई देत है। सबका कहे अरे मैया के दरबार हरदम सजा रहे। अगवा तुहिन खड़ी हो, ये ले तोहरे फर्ज बनत है। अरे मैया के दरबार हरदम सजा रहे। अरे भक्तन के भंडार हरदम भरा रहे। अरे भक्तन के भंडार हरदम भरा रहे। मैया के जय जयकार हरदम लगा रहे। मैया के जय जयकार हरदम लगा रहे। मैया सिंह पे होके सवार दर्शन मिला करे। मैया सिंह पे होके सवार दर्शन मिला करे। हे बनवारी भैया, या यहरे खड़ी हन महुआ के तरफ, ले आओ, ले आओ परसदवा। अरे हे जिज्जी, तनी खसक लियो, खसक। अरे रुक जाओ बहिनी, अबहिन एको करछुला मिला नाई है, मारत नाई लागियो। ए बड़के बप्पा, हलवा हमहू का दे दियो, या इधरिया हन या। जानत ही बहिनी, हमरे गाँव में यह दशा लाग रहत है। यह बरे तो लड़के मेहररुए फाट पड़त ही, है नाही तो, जैसे लागत है पैबे न करी है। यही मोटका खड़ी होइ गई है आगे जाई के, तो बड़की बड़की हाँकत ही। जरी जाए बहिनी, यही मारे तो हम आगे खड़ी होइ गए कि मिल जाए भर के करछुला। मिले था बड़की अम्मा, सबका मिली, भर भर के करछुला हलवा मिली सबका। चलो सबे जयकारा लगाओ, बोलो उत्तरी भवानी वाराही मैया की जय। बोलो बोलो देवी पाटन मैया की जय। बोलो बोलो खैरा भवानी मैया की जय। अवधी कॉमेडी गोंडा के बोली, ई वीडियो में आप सब भैया बहिनी का कस लाग, कमेंट कइके, कमेंट लिख के, कमेंट बॉक्स में आप सब भैया बहिनी लोग जरूर बतावा जाई। हाँ सब भैया बहिनी लोग, हमरे परसपुर बाजार के आदर्श नगर में दुर्गा पूजा महोत्सव बड़े धूमधाम से मनावा गवा और भंडारा कीन गा और हलवा बांटा गा, हलवा केर भंडारा रहा। हम सब भैया बहिनी लोग आयन और भर भर के करछुल खूब हलवा पायन, प्रसाद मिला है। और भैया बहिनी लोग, अवधी कॉमेडी गोंडा के बोली, ई वीडियो में आप सब भैया बहिनी लोगन का कस लाग कमेंट करके जरूर बतावा जाई। कमेंट कर दीन जाई, लाइक कर दीन जाई, शेयर कर दीन जाई और बगल में घंटी वाली बटनिया जरूर दबा दीन जाई। और भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहिनी लोग सब्सक्राइब कर दीन जाई, जौने से हमरे नवा नवा वीडियो के नोटिफिकेशन आप तक, आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुंच जावा करे। और आप लोगन के प्यार मिलत है, दुलार मिलत है, आशीर्वाद और स्नेह मिलत है, हम सभे नवा नवा वीडियो बनाई के आप लोगन के बीच में पेश करित है। तो सब भैया बहिनी का हमार नमस्कार। हाँ भैया बहिनी लोग, काल दुर्गा पूजा महोत्सव में माता जी के पूर्णाहुति हवन होई और सब भैया बहिनी लोग हमरे गांव में परसपुर बाजार के आदर्श नगर दुर्गा पूजा महोत्सव में बड़े धूमधाम से पंडाल सजा है, माता रानी के दरबार सजा है और रात दिन पूजा पाठ होत है और जय जयकारा लागत है। तो बोलो दुर्गा मैया की जय।